हमार भइल झगड़ा ए मोरी अम्मा, हमार भइल झगड़ा ए मोरी अम्मा, देवरा नसेड़ी है सैया गजेड़ी, देवरा नसेड़ी है सैया गजेड़ी, करे रोज लफड़ा ए मोरी अम्मा, करे रोज लफड़ा ए मोरी अम्मा, हमार भइल झगड़ा ए मोरी अम्मा, हमार भइल झगड़ा ए मोरी अम्मा। कब से कुकरवा चढ़ाए है, सिटिया काहे ना मारत बा? कहिया से अपने आदमी से कहत है, "गैस ले दो, गैस ले दो," लेकिन काहे के लेबे करिहे? चूल्हिया बना बनावा खानवा मिलते बा। जेका कुकरवा माजे के पड़ी, ओका न पता चली केतना करखा पोत लिहे बा। आवे देव दहिजरू के नाती के, आज ओनही से कुकरवा मजवाइब। नया कुकर करिया होइ गए। का हो राहुल के माई, खाना बनावत हयू? का हो चाची, यही जाड़ा पाला में सबेरे सबेरे कहाँ घूमत टहरत हयू? घरा में रह के का करीब, पतोहियन के जांगर में जैसे घुन लाग रहत है, यही मारे भाग के तोहरे लगे चली आए। जनबे करत हू हमार पतोहिए कैसे नहीं, अब काव कही तुहें। लेकिन दुलहिन, तू अकेलवे काहे खानवा बनवत हयू? तोहार देवरनिया कहाँ गए? जनतिउ ना चाची कि अपन चूल्हा चौका उ अलग कैलिस। अच्छे भय, के जाई उनके इतना नखड़ा देखे? उ अगर ना अलगातिन ना तो अपन चूल्हा चौका हम ही अलग कै लेइत। यहाँ तू अपने देवरनिया से परेशान है, उहाँ हम अपने तीनों पतोहियन से परेशान है। पता नहीं के घरा में आए कोई लोग के बिगाड़ के चली जात है। हमसे कुलिन काम करावे चाहत हिन। एक बार जब काम करे के आदत छूट जात है तो फिर कमवा करे के मन नाय करते दुलहिन। और पतोहिए सोचत हिन कि तीनों देवरान जेठान जब हम लोग कमवा करी थे, सास काहे बैठ के रही हैं, वो कुछ ना कुछ कमवा करें। तोहरे पतोहियन से तो अच्छी तोहार बिटिया रही चाची, तुमसे कौनो कमवे नहीं करावे। लेकिन अपने आराम के लिए बिटिया कितना दिन बैठा के रखतू, बियाहवा तो करही के पड़ी। इहे न बिटिया पतोह में अंतर है दुलहिन। बिटिया एको तिनका ना हमें उठावे देते, अब पतोह हाथ में झाड़ू पकड़ा देते, "चल के झाड़ू लगाओ।" सब पतोह तोहरे पतोह जैसे नाय होतिन चाची। हमरो तो सास हैं, अपने सास से एक ठो तिनका नाय तूरे देत, सब काम अकेले हम करी थे। आ एक ठो तोहरे घर में पतोह हैं, एक नाय तीन तीन पतोह हैं, आ तीनों एक जैसन हैं। यह देख लो चाची, बिटिया के जब तक राज रहा कैसन चहकत रहू, अब जब पतोह लोग के राज आ गया कैसन कुम्हलाए गयू। अरे दुलहिन, हमसे हंसी मजाक ना कइके कौनो उपाय बताओ। ऐसन कौनो उपाय बताओ कि घर में कौनो कमवो ना करे के पड़े, अब बैठे बैठाए खाली खाई और सोई, खाली खाई और सोई। काव कहत है चाची, खाली खाइबू और सोइबू, एकरे अलावा कौनो काम नहीं करबू, तो हगा मूत का भी दरिये करबू का? तुहू ना गजब के बात करत है दुलहिन। हम ई कहत है कौनो ऐसन उपाय बतौतू कि बैठ के खइबो करित, अब पतोहियन के खियावत भरियो ना लागत। एक उपाय बा चाची, अगर कहबू तो बताए देब, लेकिन गुस्सैबू नहीं। बैठे बैठाए खाना पानी सब तुहे मिली, अब पतोहिए तोहार सेवा भी करिहें। अरे तो जल्दी बताओ दुलहिन, देरी काहे करत है? देखो चाची, अपन हाथ गोड़ तुड़ाए के बैठ जाओ, ना तुहे कौनो काम करे के पड़ी, ना धाम करे के पड़ी, उल्टे बैठाए बैठाए खाना खाए के पैबू, पतोहिए तोहार सेवो करिहें। का हो दुलहिन, तू हमें कौनो उपाय बतावत हो कि पुराना कौनो अपन खार मिटावत हो? बताओ, बैठे बैठाए खाए के मारे अब चली अपन हाथ गोड़ तुड़ाई कि बैठे बैठाए हमें खाए के मिली? हम तो अगवे तूसे कह रहे चाची कि जौन बतिया कहत है गुस्सैबू नाय। का सही में तुहे हाथ गोड़ तुड़ावे कहत है? अरे झूठ मूठ के तुहे नाटक करे कहत है। हथवा में पट्टी उट्टी बांध ले, पता चली तो सही में हथवा टूटा बा। का कहू दुलहिन, झूठ मूठ नाटक करे कहत है? हम तो जानी सही में हाथ गोड़ तुड़ावे कहत है। देखो चाची, अगर बैठे बैठा खाए चाहत हो, तुहे पट्टी उट्टी बन्हा के जाए के पड़ी। तू जानत है कि तोहार हथवा ना टूटा बा, हम जानत है कि तोहार हथवा ना टूटा बा। पतोहिए का जाने, पतोहिए जनिए सही में हथवा टूटा बा, तो बनाए के दइहे, बैठे बैठे खायू। ई तो बहुत बढ़िया उपाय बताई दुलहिन। देखो चाची, ऐसन पट्टी हम बांध देब ना, पता चली सही में तोहार हथवा टूटा बा। अपने नैहर में कितनी बड़ी नौटंकी बाज रहे, उ तो हम ही जानित है। अपने माइयो के संग ऐसन करत रहे, कहा कि हमार भौजइयो हमरे माई के ऐसे काम हम करे कहत रही न। ऐसन पट्टी उट्टी बांध दिए रहे गोड़वा में ना कि लागत रहा सही गोड़वा टूटा बा। बैठे बैठाए माई खाना पीना कुल दरिये पावत रहे, सेवो करत रहे भौजाई लोग। तो उहे हम तुहू के करे कहत है। चलो चल के तोहरे हथवा में पट्टी उट्टी बांध दे, पता चली सही में तोहर हथवा टूटा बा। तुहू बैठे बैठाए खाना पीना कुल दरिये पैबू। आओ चाची, चलो तोहरे हथवा में पट्टी उट्टी बांध दे, और कहरत कहरत घरा जायू। अब बताओ चाची, देखे में तो लागत बा जैसे सहिए में तोहर हथवा टूटा बा। अब 6 महीना तक चाची ना तू बैठे बैठाए खाए के बढ़िया बढ़िया पैबू और कौनो कामो मो तुहे नाहीं करे के पड़ी। बहुत बढ़िया सा उपाय बताऊ दुलहिन, भगवान तोहर जीव जांगर बढ़िया बनाए रखें, तोहर धिया पूता सब आराम से रहें। ई कुल चाची ना अपने नैहरवा में बहुत कई के बैठी है, यही से तुहू के बतावत है। अब देखियो तोहार पतोहिए कैसन तोहार सेवा करत हिन। लेकिन हमरे पतोहियन से भूले से कहियो ना बताई दुलहिन, नाहीं हमार झोटवा ऐसन कुल नोचिहें कि मुड़वा में एक्को बरवा नाहीं रह जाई। बतावे के मारे ई कुल कमवा करत हई। अब तू न कहियो अपने पतोहियन से कह दियो कि रहुलवा के माई ई कुल बुद्धिया बताए रही, उहे पट्टिया बानी से, नाहीं तोहरे बदले हमार झोटवा नोचाई। घर के बड़ी जेठान है, लागत बा घरा कुल जिम्मेदारिया हमरे ऊपर बाय और केहू से कौनो मतलबे नाय बा। घरा में दू दू ठू देवरान रहत भरे में ई नाय बनते उन्नन से लाव तनी अपने चली जेठनिया के हाथ बटाए ले, जैसे लागत है कुल गरज हमरे ही पड़ा बा। अब बूढ़ा हमरे वैसे ही हैं, कब से बजरिया से आलू लावे गए हैं, अबहिन आलू लौते हैं। अगर टाइमवा से आलू लाके दे दइहें तब तो आलू भांटा के तरकारी भात बनाए देब, और नाय लइहें टाइम से त खाली भांटा के चोखा भात बनाए देब। ए छोटकी, छोटकी। का कहत हऊ जीजी? का रे छोटकी, इहाँ अकेले बैठ के हम खाना बनावत हई, तनको तोरे समझ में नाय आवत कि लाए चल के तनी अपने जेठानी के हथवे बटाई लेई? जीजी, हमार तबीयतिया तनी ठीक नाय रहा, यही से सोई रहे। मझिलकी दीदी से कहन खाती तनी वही एक हथवा बटवाए लेतिन। कहिया तोर तबीयतिया ठीक रहत है? रोज के त एक्के हाल है। कमवा करे के दाईं तबीयतिया खराब होइ जाई, और खाए के दाईं तबीयतिया ठीक होइ जाई। इहे बतिया त मझिलकियो कहत है। बस पटीदरिये में सब केहू चूर रहा करो, जहिया काम ना केहू करे के पड़े। बूढ़ा से काहे ना कौनो कमवा करे के कहतिउ? हमसे जौन बनत है हम तो कमवा करबे करीत है। बाजार से बूढ़ा आलू लावे गइन, अबहिन आलूए लावत रह गइन। देख छोटकी, उ सास हइन, जेतना कह सकत हइन ओतना करत हइन, ज्यादा करे कहबे ना, जौन कमवा करत हइन उहो नाय करिहें। जाके देख अम्मा बजरिया से अलुआ लाइन कि नाय लाइन, कब खनवा बनी, कब घर के मनइवा खनवा पइहें खाए के। जीजी अम्मा अलुए लावे गए हइन, कहीं केहू घर में बैठ के पतोह के चाई चुगलाई ना न बतियात हइन। अगर बतियइबे करिहें तै का करबे, उनके मुँहा रोकबे? ए जीजी, ए जीजी, ए जीजी, जल्दी चलो। अब तोका का होइ गए ललका? तै सबेरे सबेरे का करे हमरे घर में आए है? सबेरे सबेरे कुछ मांगे आए हुइहें और का करे आए हैं? मंगिन तो हइये हैं। नाही जीजी, कुछ मांगे ना आए है, तोहार बूढ़ा। का होइ गए ललका हमरे बूढ़ा के? अरे जीजी, अब का कही तुहसे, ऐसे बूढ़ पुरनिया के बाजार भेजा जात है जाड़ा पाला में? वही कहीं जात रहन, गिर पड़िन, हथवा टूट गए। ई तो कहा मौके से हम देख लेंगे, ले जाए के अस्पताल में पट्टी उट्टी बन्हा के लाए है। का कहे ललका, ई कौन मनहूस खबर सुनाए रे कि हमरे बूढ़ा के हाथ टूट गए? अरे उ तो रोजे बजरिया जात रहिन है, आज कैसे गिर पड़िन उनके हथवा टूट गए? अरे उ बूढ़ पुरनिया हइन, उ तो हमहू लोग से जवान हइन, और गिरिहें उनके हाथ टूट जाई? ना विश्वास होए तो चल के खुदे देख लेव, लिया का है तोहरे बूढ़ा के। आय हो माई, आय हो माई, ई का होई गए हमरे बूढ़ा के? ई हम काव देखत हई अम्मा, कैसे तोहार हथवा टूट गए? अब काव कही दुलहिन, केतना बार तोहरे लोग से कहित है, हमसे कमवा ना करवावा करो। अब इहे देख लो कमवा करवावे के नतीजा। अब तो जौन कमवा तनी मनी करतो रहे, अब उहो नाहीं कर पाइब। अरे मोरी माई रे, ई का होइ गए अम्मा तुहें? तोका देखात ना बा रे मझिलकी, का तै आँख के आन्हर होइ गए है? देखत ना है अम्मा अपन हथवा तुड़वा के आहेन? तनी अपने बूढ़ा के बढ़िया से ध्यान देत जाऊ जीजी। ई तो कहो मौके से पहुँच के हम डॉक्टर के देखाए दिहे, नाहीं तो बूढ़ा जैसन गिरी रहिन है, मछरियन की नाई छटपटात रहिन है। का कहिन है डॉक्टर? डॉक्टर कहिन है कि 6 महीना तक बूढ़ा से कौनो काम उम ना करवावत जाऊ। और कहिन है जितना बढ़िया से बढ़िया होइ सके खाना इन्हें खियाओ, जैसे छेना है, दूध है, राबड़ी है, मलाई है, सेव है, संतरा है, अंगूर है, इहे कुल खाए कहिन है। और पनीरिया के बताई? हाँ, पनीरिया त हम बतावे भुलाई गे। जैसे पनीर है, कचौड़ी है, पकौड़ी है, समोसा है, जिलेबी है, ई सब कुछ कहिन है खाए के। जितना जल्दी ई कुल खियैबू, उतने जल्दी ठीक होइहें। का हो जीजी, मनई टूट फट जात है कहीं, तो डॉक्टर ई कुल बतावत है खाए के। हम तो पहिले पहिले सुनत हई। हम्मे तो दाल में कुछ काला लागत बा छोटकी। दाल में काला नाई जीजी, पूरा दलिये काला लागत बा। देखो अम्मा, डॉक्टर जौन जौन तुहें कहेन तौन तौन कुल तुहें बनाए के दे दिए है। आशा करी थे तू जल्दिए ठीक होइ जइबू। समोसवा जिलेबिया तो नाय लायू दुलहिन, डॉक्टरवा तो उहो खाए के कहे रहा। इतना खनवा बना बा अम्मा, पहिले उतना तो खाओ। समोसवा जिलेबिया तो घरा में नाय बनी, ओका बहिरे से मंगावे के पड़ी। तब मंगाए दे, उहो खाए लेई। अच्छा, तब तक तू खनवा खाओ, हम जात हई समोसा जिलेबिया लावे। चल रे छोटकी, समोसा जिलेबिया हलवइया के यहाँ से ले आई, ताकि बूढ़ा खा के जल्दी ठीक होइ जाए। रहुलवा के माई तो सहिए बुद्धिया हमें दीस, यही बहाना खाए तो पावत है बढ़िया बढ़िया। ओहो, खाई तो खाई कैसे? हाथ में पट्टिया बान्हा बा, सामने खनवा रखा बा और खाए के नाय पावत है। एक काम करी, अबहीं तो केहू बाय नाय, तब तक पट्टिया खोल देई, जल्दी से खनवा खाए लेई। अब ठीक लागत बा, अब जल्दी से खनवा खाए के फिर पट्टिया लपेट लेई। का हो बूढ़ा, ई कुल का है? अबहीं समोसवा जिलेबिया खइबे ना कि तोहार हथवा अगवे ठीक होइ गए। देखियो जिज्जी, हम तो तुमसे अगवे कहे रहे कि बूढ़ा नाटक मारत हइन, अब ये देख लेव। का हो बूढ़ा, हमें तुमसे ई उम्मीद ना रहा कि खाए के मारे हाथ तोड़वावे के नाटक करबू। तो का करी, तोहरे लोग हमसे काम करवावत हिउ, खाए पिए पे हमार ध्यान ही नहीं देतू, तो यही से ई कुल हमें करे के पड़ा। बहरवा के मनई के देख के तरस लागत है, लेकिन तोहरे लोग के तरस ना लागत। ई तो कहो बेचारी रहुलवा के माई हमें बुद्धिया दिए रहे, कैसे कह दे तो जाके बढ़िया बढ़िया खाए के पैबू। अच्छा, तो ई ललका के बुद्धि रहा। अब कहियो हमरे घरे अइहें कुछ मांगे खातिर, तो तोहार हथवा त ना टूटा बा, तोहरे बल्ले उन्हीं के हथवा तूर देउ। तुमसे तनी मनी ये हमारे कमवा करवावत रहे है कि ताकि तोहार हथवा गोड़वा चलत रहे, नहीं तो बैठ जाई। आ तू जाके झूठ मूठ के पट्टी पुट्टा बन्हा के चली आऊ, ताकि बढ़िया बढ़िया खाए के पाइब।